भैया, ठीक है? हाँ, ठीक है बच्ची। बड़े दिन बाद आया। का करी, कामे वामे छुट्टी ना मिलत। और अम्मा उम्मा भले हैं? सब ठीक है। पानी पिया, पानी पिया। अपने हाथे। लाओ, पानी पिया। बिस्कुट खा। पानी भैया है, ले ला। और जीजा हरे ठीक हैं? हाँ, सभी ठीक है। कहाँ गा हैं, ना देखा गा हैं? वो ऑफिस गा है। ऑफिस गा हैं? कै बजे तक अइहैं? अब तक नहीं, छुट्टी होई गई। अच्छा, आवे फिर मिल उल लेब तो जाबे। हाँ, हाँ, मिल लिया। और सब ठीक है? ले बिस्कुटवा खाई ले भैया और। नहीं बस, अरे अब ना खा, अरे खा बहुत खाए, अब ना खावे, रख दिया, जीजा अइहैं थका वका रहा थे। नमकीनिया? ठीक है। अरे नहीं, ठीक। अरे बड़े दिन बाद आवा। लाओ फिर थोड़ी सी दे दिया। तुम खा लिया कुछ? ना भैया, हम खाए। अच्छा। लाइटिया चलती है ना, पंखा लगा दी। अरे ठीक है। और बच्ची बच्ची ठीक है? सब ठीक है, बच्ची हरे, अम्मा हरे, सब जने ठीक हैं। हाँ। हम कहीं जाई मिल आई। अम्मू को ले आए हो क्या? अरे ले आओ फिर कबो, हम तो ऐसे आवत रहे तो कहीं लाओ मिल ली। हाँ। देख ली कैसे हैं, ठीक हो गया है। जीजा आ जाए फिर मिल ली जाई। हाँ, जब तक पकड़ी जा। अरे ठीक है, अउते हुइहैं ना। हाँ, 12 तो बज गए, आवत हुइहैं। जब से शादी होइ गए, तब से रोज चली फिर लकड़ी फिर चीरी, जहाँ थोर के फिर लागे का, हुआँ फिर लगा देइहैं ढेर की। तोरे नंद वंद कहाँ गई जो रही हैं जनी? अरे चुप रहते भैया। बड़ी हरामी है। लागत है जीजा आएंगे का? तो सारे हम जाए ड्यूटी पर कि जैसे हम जाए, वैसे तू आओ हमारे तुम तो मारा। तुम का मारा, तुम काहे यार? बताओ, अरे, हाँ? चल सारे। जाओ दीदी। तहार सारे घुटिया हम दाब दिया, तू जाबा मर। करे हमका तू मरबी इनके खातिर कि अटे ही तहार? मरबी ना, मौका पर तो लतियाऊ दिए बैठाई। हमार भाई अटे आवा है। ये तहार भाई हुए कि ये सांप हुए? एक शब्द और बोले ते लतिया मार तो का बता देते ही। कहाँ तो गोर बाटू, ये कैसे करिया है? जब हमार शादी भय है तो फिर ये दिखाने ना हुआ। जब बारात लेके आवा रहे तो पैदे नहीं भय रहे तब। तो का तहार माई अबहिनो पैदा करत ही का? हमरे मौसी लड़का है। अच्छा, तोहरे मौसी का? हाँ। का वो जवान बाटी अबहिनो? सब हमरे मौसी के बारे में बोले, पटक के मार भी खाई। काने कहाँ से माँ बियाह होइगा तोरे सब। अच्छा, अच्छा, चल ठीक है। अच्छा, चला का? अब तो मारी। अरे तो आओ, तू पानी पिया, बिस्कुट खा। यही आया है क्या कार्टून का? बैठा। रिश्तेदार आओ हमारे। गोड़ हमार छुआ, हम यहाँ जीजा हुए के इनका कुछ कायदा कानून सिखाओगे कि ना? हम जब जीजा हुए तो हमार रखे गोड़। गोड़ कुछ ना रखे भैया। ऐसा जीजा का मारे माटी तरे मूंद दिए है या का? लिया, तू हमार सार हुआ तो लिया बिस्कुट खा। लो। और उधर मान का जीजा मार दा हमें। अरे भैया, तहार दीदी जतिक सुंदर बाटी कि जब कहू आ जात है तब फिर हमका ना कुछ शंका जो जात है फिर होए। वो तो लागत है। असल बात भैया ये है। यही से हम ना ड्यूटी चाहे जहाँ करी, लेकिन निगाह हमारे जनहिन के ना ऊपर रहत है हमेशा। अच्छा। भैया गुस्सा उस्सा ना, हाँ, का भैया ना? कहिला है थोड़ा। अरे चला ठीक है। अम्मा उम्मा के लावे पड़े, पहले बता दिए पड़े नहीं। ठीक है, अब हम चलता ही, काहे कि हमें मुसाफिर खाना वाले कार्यालय में काम रहन तनी के। अरे बैठा का बा? अरे फिर कब हो भाई? अच्छा, ठीक से। अरे ठीक से। खुश रहा भैया। मिलिया कि ना अपने दीदी से? हाँ, मिल ले। चला ठीक बा, अगर कसर हुए तो फिर आया। ठीक है, चलते हैं। चला भैया, फिर आया है। ठीक है बच्ची। पानी लाओ जाके, जा। जब हम कतहूँ जाए रहे तो फिर इनके भाई आ जइहैं कतौ, हाँ, इनके मौसी के बेटवा आ जइहैं कतौ, इनके दीदी के बेटवा आ जइहैं। तनी खड़ा हुआ तो खटिया झरियावे के है। का भा? अरे, हमें काहे मार दिया? हमार भाई भतीज जब्बे आओ तब्बे तुका बेइज्जती करावे के रहत है। ओके पहले बेइज्जती ना करावे के रहत है। का भा, का भा? का भा का? ओका बेचारी कितना मारा। अरे! फिर बोला। कहाँ मार दिया रे? पगला आ गया, हाँ? तोरे सब मन से तू चाहे रहा चाहे ना रहे। भैया का नाक कटाए ले कौनो रिश्तेदार। आपन दीदी बहिनी आवत, आओ, आओ, बलाए रही। हम आए हैं तो उनका नाक कटाए ले।